का दुबे भैया? हाँ भैया, बैठो पांडे जी, बैठो। और बतावा, हे राजू, नया सोफा लेके आया का? हाँ यार, पुराना बेटा छोट परत रहा, सोवे में दिक्कत होत रहा, तो हम कहा नया ले ली, 15,000 के पड़ा नया। 15,000 के पड़ा है? हाँ, हाँ, देखा बढ़िया बा। बढ़िया तो बा, लेकिन हम एक ठे सोफा देखे ही महाराज। हाँ। इहू से बढ़िया बाटे, 25,000 का है। हम तो सोचते हैं हम तो ओका लेके आऊ। तो भाई ठीक बा, ठीक बा, ले ले। 25,000 का ही 50 वाला ले ले, बढ़िया जौन भाई, और बढ़िया ले ले। अरे हम तो ले ही नहीं आऊ, अब 25,000 वाला हमें जमा भी है, हम सोचते लेके आऊ, अरे उसी बढ़िया बा। हाँ, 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 जा, जा, ले ले, खूब बढ़िया जौन बा, जा। और बाकी? और सब बढ़िया, ठीक बा। है देखा भैया उपाध्याय, हाँ। जितना इला उतना कम ही पड़ा रहत है, जाने। अब एके देखा भाई, 15,000 के लियावा है, हाँ, और एक ही हफ्ता पहले जौन बा इन्वर्टर लगवावा, एक ठे नया पंखा ले आवा, गर्मी आवत है ना। इन्वर्टरवा तू अबे लगवाया का? हाँ। हमरे बहुत पहले से इन्वर्टर बा, और ई पंखवा नयका हमरे दू दू ठे। अच्छा? हाँ। ठीक बा, ठीक बा भैया, दुई पंखा और ले ले जाना, दुई पंखा और ले ले, कोनो बात नहीं है। चला ठीक बा। चला। चला भैया, जौन बा भगवान करे, 25,000 के नाहीं, 50,000 के ले ले, पंखा दू ठे नाहीं, चार ठे ले ले, भगवान जी एक भला करे, तो एक करे, सबको भला होए, तो अपना भला होबे करे, जौन बा हम तो यही सोची था। पड़ोसी अगर खुश रहिहैं, तो हम खुश ही रहब। जब पड़ोसा नाराज रहिहैं, तो फिर हमें का फायदा खुश रहे? हम तो यही चाहिए था, सब भला कर रहे। ए, बड़का बना है का जौन हो? है। का? वहाँ कैसे बैठ के लंबी लंबी इतनी हाँकत है? अरे, ये दुबे जी हैं। हाँ, तब? हैं, कहत हैं, 15,000 के सोफा नया लेके आई। हम तो कहि दे, हम 25,000 वाला लेके आऊ। और तोरे बाप का इतने जन तो झूठ बोल के आया है। अरे, बोले का बाबा, हमसे कहेन हम इन्वर्टर लगवाए एक हफ्ता, हम कहे हमरे एक साल से पहले से इन्वर्टर बाटे। कहेन हमरे एक पंखा नया लगवाए, हम कहे हमरे दू दू नया पंखा लगा बाटे। और ई झूठियो बोले का मिला? आ नया झूठ बोल के आया। अरे राजू, पड़ोसी है, पड़ोसी पड़ोसी दूबर ना होते। बोले में का गा बाटे, जबान भगवान देहे हैं, बोल देहे, का देखे ही आवत है। ठीक ही है, बोल दी है, लेकिन कम से कम उनका पता चले तब? पता चले, देखा जाए, बोले में का बा, बोल देहे, कम से कम पड़ोसी है, उनका ना लागे के चाहिए अपने घरे में का होत बा। उनके एक ठे जहिया अपने उनका जनाए कि इनके दुई ठे बा, डेरात रही है, माहौल बनाई के रखे के चाहिए पास पड़ोस में, मनई डेरात रह जाइए अपने से, सोचे हो हमसे तो आगे बात है, वो पीछे का करी रहे। माहौल बनवा। हाँ, तब का? बनवा, नहीं बेटी, तो पापा माहौल बनवा थे झूठ बोल के, गंदी बात। और तोरे सबे झूठ बोले जिन सीखो, बहुत मार खाबो। ए बिट्टू, का हो? सुना है? का बा? दुबे भैया चप्पल के स्टैंड लायन है। सब पड़ोसी लोग जौन हैं, अब वही चप्पल रखिए, उनका बहुत तारीफ होता है, सब बहुत बखानत उन्हें। का कहू? सही कहत है, जाके तू देख उनकर तारीफ होता है? हाँ, अरे सब बहुत बखानत है, सब कहत भैया मनई रहा तो दुबे भैया बनाए रहा। हम एक काम न करी? का? स्टैंडो सारे गायब कर दिए। अरे यार, तू गजब इंसान है यार। तोरे दिमाग में कुछ नहीं आवत, ये फालतू काम आवत है। अरे राजू, नहीं, ऐसे कैसे उनकर तारीफ होए? तू ना जान, तू पड़ोसी है, हम ऐसे थोड़ी छोड़ब नहीं। ये सब गलत बात कुछ गलत बात ना होई। हम जाते ही स्टैंडो ही गायब कर दिए भाई, वहीं से सब ये कहे कि स्टैंडो खाली दिखावे के मारे एक दिन जाए, फिर इनका बदनामी हो जाए। पकड़ा गए तो? कुछ नहीं पकड़ा जाए, पकड़ा भी, पकड़ा, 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 हम फंस जाए। ये सब गलत बात कुछ गलत बात, चुप रह, चुप रह। का बताइए मन से भी के। हाँ, ई स्टैंड I बे। एका हम रुका आज गएबे कई देई, पता चले। ए, ए, ए। का हो? ई का करत है? ई कहाँ ले जात है? स्टैंडवा कहाँ लेके जात है जौन बा है? अरे हटा यहाँ से, भागा जौन बा। स्टैंड हम लिया, सबके चारों जने के चप्पल जूता रखे बिना सबके हर ओर फैला बा, तो यह चुरावत है, लेके भागे चाहत है। हटा, हटा यहाँ से। बड़ा, बड़ा वो बेकार आदमी पड़ा है भैया, क्या? रुको जरा। हाँ भैया पड़ोसी, का हो? ड्यूटी जाता का? हाँ। जा। क्या बताई थी? बताई। रुको जरा। अरे राम, बाइकिया स्टार्ट ही नाहीं होत बा। और लागत ड्यूटी हुआ छूट जाए, एक तो ऐसे पगार पाती कमावत नहीं, बाइकिया धोखा दे के रहा। हाय भैया, जाए लागत आज ड्यूटी छूट जाए राम। का बताओ, का बताओ? का हो भैया? ए, का भा पड़ोसी? का बताई यार, गड़िए ना स्टार्ट होत, हम बहुत परेशान हुई गए, थक गए किक मार मार के। ड्यूटी लागत आज न जाए पाऊ, वैसे गरीबी माटा गीला, वैसे ड्यूटी पानी पगार पाती कमावत बा, वैसे वो छुट्टी हुई जाए। आज बड़ा महीना के लास्ट का कहे, बड़ा परेशान है, कुछ समझे में ना आवत है, का करी। तो ड्यूटी ना जाबे? का करब, गड़िया ना चालू हो, कैसे जाब? अरे यार, तू मर्दा, तू काहे घबरान है? सुना तो, हमार गाड़ी लेके जा, हम चाबी देत ही तोहइ। हला, ला, ला चाबी। जा, नीचे हमार गाड़ी लगी भी देखे है ना? हाँ, हाँ। जा, ओसे दो पैसा कमाबे ना, तो खर्चा पानी कैसे चले? जा तू, जा। अरे दुबे भैया, बहुत बहुत आपके धन्यवाद। आपके हम बहुत गलत समझत रहे, तो आपसे बड़ा जलन रखत रहे। हाँ, स्टैंडवा का हम हटावे जात रहे, जहिया आपके बदनामी होई। हमरे इन्वर्टर उन्वर्टर नाहीं बाटे, हम आपसे झूठ बोले, हमरे एक ही पंखा बाटे, और हम बेड जौन है लेके हमरे पास सुट्टा ही नाहीं है, हम खाली आपसे जलन के मारे झूठ बोले हैं, और आपके हमेशा नीचा दिखावे की कोशिश करत रहे, और आखिर में आप पड़ोसी होई हमरे कामे आया। दुबे महाराज, हमसे बहुत बड़ी गलती होई, हमका माफ अरे नाहीं यार, कौनो बात नाहीं बा, झूठ बोलब अच्छी चीज नाहीं है, जाने, जवन रहे सच बोले चाहे, झूठ बोले से कुछ ना मिले। तोहरे एक सोफा नाहीं दुई ले आवा, एक पंखा नाहीं चार पंखा ले आवा, अच्छी बात बा, कमाई के ले आवा, मेहनत करके ले आवा, झूठ बोले से कौनो फायदा नाहीं बा, समझे ना? एक पड़ोसी दूसरे पड़ोसी की मदद करा चाहे, जौन बा, नहीं, बिल्कुल चाहे इहे कि प्रेम से मिलजुल के रहा। अब नाहीं बा, तब तू कहबे बा, तो फिर हमरे का समझ में आए? तो हम तो जानब तोहरे बा ना, तो कम से कम सच बोले चाहे, जो भी बा सच बोले चाहे। नहीं, ठीक बा? भैया, हमका माफ करा, आज से हमें बहुत बड़ी सीख मिली आपसे देख के। और आज के बाद से हम आपसे कौनो जलन रखब, मिलजुल के रहब। हाँ। और ये पड़ोसी एक दूसरे के कामे आवे, यही पड़ोसी के फर्ज होता है। कौनो जरूरत पड़े आधी रात की, एनी टाइम हमारा दरवाजा खटखटाओ, तोरे लिए हम हाजिर है जी। अरे बहुत बहुत धन्यवाद महाराज, हमारा आप आँख खोल दिया, हमार आँख खुल गया आज के बाद से। झूठ जिन बोला बस। नहीं, नहीं, कब्बो ना, कब्बो ना दुबे महाराज, बहुत बहुत आपका धन्यवाद। ठीक है, ठीक है। हम जाते हैं, हाँ, तू जा। जाइए तो अपन गाड़ी बनवाई ले, तब आपके चालू। अरे, दो तीन दिना चलावा, हम बैठा है घरे, देखा था, आँखी के मोतियाबिंद का ऑपरेशन कराई, हमें टेंशन ना है, 2, 4, 6, 10 दिन तू चलावा। अच्छा, अच्छा, ठीक। हाँ, आराम से बनवाया, ठीक बा? दुबे महाराज, धन्यवाद। ठीक बा, ठीक बा, तू घबरा जिन। बड़ा निक मनई है यार, तू पड़ोसी ऐसे हो, ऐसे।